जल्दी जल्दी झाड़ू वाड़ू लगाई ली, आवत होइहैं हमरे परदेसी। दुलहिन। का बा अम्मी? के बड़े सबेरे बहुत जल्दी जल्दी काम करती है, आज बहुत खुशी बाटू। अरे अम्मी, तोका पता नाहीं ना? नहीं, हमका नहीं पता बा, का भा? अब परदेसी आवत हैं। अच्छा, हमार बेटवा आवत है का? हाँ। अच्छा, का दुलहिन, तू रात दिन बतलातू, हमसे बताऊ ना कि अम्मा तोहार बेटवा आवत है। अरे अम्मी, हम सोची बताए होइहैं तोका। नाहीं, कहाँ हमरे लगे फोन करत हन, कबो कदार कइ लेन, कइ लेन, नाहीं, नाहीं करतेन। चला अम्मी, तू बर्तन धोइ लेन, तब तक के झाड़ू पोछा कइ ली। हाँ, ठीक है दुलहिन, हमार बेटवा आवत है, हम बहुत खुश हैं, हम जाती बर्तन धोवे। अब का बनउबू जानती है? का बनउबू? मटर पनीर के सब्जी, पूड़ी हमरे बेटवा के बहुत पसंद है। अच्छा? ठीक है। जल्दी से बनाओ, हम बर्तन धोए के आवत ही। ठीक है। चली, इतना दिन बहुत परदेस कमाए लेन, अब चलत ही घरे फर्स्ट क्लास। माई हमार इंतजार करत होए और हमार मेहरारू इंतजार करत होए। चलत ही पहले मेहरारू से बातचीत करब और माई का आशीर्वाद लेब, एकदम जीवन धन होइए। कस, ये अमई कैसे झाड़ू लगत है? अरे का करी, सबेर रहन, हम कहलो जल्दी जल्दी लगा ली झाड़ूया। और माई कहाँ बाटेन? माई बर्तन धोवत यहाँ। अब ये देर रह गया है, माई बर्तन धोइहैं। अरे हम झाड़ू लगावत रहे, हम कहे अम्मी तनी धोई ले बर्तनवा। खाना पीना कुछ बना है? खाना पीना चलत ही बनावे, बैठे तू, पनिया लेके आई, बैठबे पहले। चला बैठा। पहले लइका जा अंदर रखिए बा। लावा। इनका अबे तक जनात नाहीं न, उतना दूरी से हम सफर कइ चला आवत है, अबे तक पानी ना ले आइन और अबे तक झाड़ू लागत क्या है हमरे घरे। ले पनिया। द्या। एका के लाया रहन? घर में रखा रहन है। सब दिन हम लाए आई पेड़ा बर्फी, आखिर हमका आज के दिन पे बतासा मिलता है। लइका उठा ले जा, ले जा। ले जाता। हाँ, ले जा। अब तोरे भैया नहीं है तो उनका देबू मिठाई, कलाकंद जोन ले आए रहे हैं। कुछ लेके आया परदेस से, चला आया, खाली हाथ चला आया। बेगिया खोल के के देखे? बतावा। बताउबे तब तो जानब हम। बेगिया में छेना वाला रसगुल्ला लाए। चलत ही भाई देखी थी। चलत ही देख लिया, का नहीं। जा अपना खा लू, माई क दे दू खाए क्या? ठीक है। हमरे खातिर तू बतासा लेके आया, गुरुआन रुआन। का हम जानत रहे बेगिया में छेना वाला रसगुल्ला लेके आया? आखिर हम बेग लेके आए हैं, तू बेगिया खोल के देख सकत रहू हो। अब इतना ललचाई ना है, तुरंत तोहरे उते मन बेगिया खोल के देखे लागी। सब दिन बेग टटकोरू, आज सती सावित्री बनत या तो। कहाँ टटकोरे, कब टटकोरे है? ओहो हो, झूठ बोलत केहू तोसे सीखे, ठीक है? झूठ बोलत ही हम? हाँ। कहाँ झूठ बोलत ही? सब दिन चाट चाउमीन बेगी में लेके आवत रहे तो ओका अंदर ले जा खोल के खात रहू, ठीक है? का गौनो भरे में घुमा घुमा देखाए देखाए खाई का? हमरे माई क ना दे पाऊ, काहे ना दो? बुढ़ापा मनई चाट चाउमीन ना खात, ठीक है? उनके मुँह ना है। मुँह बाटे लेकिन बुढ़ापा मनई भक्त होत हैं। एक दिन तू बुढ़िया होबू, डंडा लइ चलबू, ठीक है? आज बढ़ बढ़ के बोल ले। चला ठीक है, जब उ समय आए देखा जाए। हमरे रहते हुए उ समय ना आवे देब, ठीक है? तोका बुढ़िया होए ना देब। बस एक से एक क्वालिटी आहार खिलाउब तोका, ठीक है? तू जवाने बनी रहबू। चला ठीक है, चला अंदर तनी खाना वाना खा। काहे अंदर चला जाए? माई कहाँ गएन? माई माई! धोवत रही हैं। बुलावा उनका पहले। बुलावा। माई! कहाँ जनी कहाँ चली गएन? बर्तन धोवत है, का का करावत हो तू उनसे? हम झाड़ू लगावत रहे, तू हम कहे तू आवत है, तनिक काम वाम कैले का। माई बैठा तू पहले, पकड़ का। का भा बेटवा, आई गया? हाँ माई, आई गए। खुश रहा, खुश रहा। बैठा। माई, तो तबियत पानी भले है? अरे यार बेटवा, आवे के इतनी खुशी हमका होई गए कि जौन तनी बहुत हमार तबियत खराब रहा, वो एकदम सही होई गया। सही होई गया? इतना दिन पे तोका देखत हई बेटवा, एकदम जियरा जुड़ाई गया। देखा माई, यही ने हमसे हमारे। हमहू जानते का माई ही। और बेटवा कैसे रहे, भले रहे? हाँ माई, भले रहे। का दी माई, तो तबियत उबियत भले है? हाँ, भले है। खाना पीना कोनो दिक्कत तो ना होत रहा बेटवा? नाहीं माई, जब जानत या हुआँ शहर में बनाओ खाओ, वो तो रहबे के रहते हैं। अपने हाथे जारे फूके भूजे तो खाए के मिले। कहते माई हो, हाँ बेटवा। तोका ई खनो पनिया देत है कि नहीं? हाँ, देत है, जौन देत है, देत है बेटवा, सब सही बात है। गोड़ हाथ मीजत है? हाँ, मीजत है, वैसे मिजवा इतना उतना नहीं पिरात रहत, हम अबे खुदे कइ ले। और तू आज काहे बर्तन माजत रहो हो? हम कहे हमार जब बताए दुल्हन ये सबेरे सबेरे ना, तो हम कहे हमार बेटवा आवत है। दुल्हन तो जल्दी जल्दी बाहर बटोरला, खाना बनैला, हम जल्दी बर्तन माज ले। ए साहब बेटवा हाथों बटाए देत ना, जल्दी बन जाता। तू सबेरे वाली गाड़ी से आया का? हाँ। तबे इतना सबेरे पहुँची। लेकिन माई, एक बात सुना माई, हाँ? तो बर्तन उर्तन माजे के नाहीं ना, अच्छी बात, इनके तो खातिर आए हैं। नाही बेटवा, करत है, ऐसे बात नहीं ना, करत है, वो करत है। हम सोचे जल्दी जल्दी कराइ लेई ना, अब अकेले बाटे ना, मैं उन्हें जल्दी कराइ लेई, जल्दी हो जात कमवा। ठीक है माई, दवाई उवाई अब चलत या बंद हो कइ दू? हाँ, दवाई उवाई चलती है बेटवा, दवाई उवाई खाते ही सब। ठीक है माई, अब हम ज्यादा दिन का हमरे पास समय में है नहीं। आज एक दो चार रोज रहा, फिर चला जाब। अच्छा, ठीक है बेटवा, जौन आया दो चार वो तो हड़बड़ी में चला आए, फोन करे नहीं तो। अच्छा, अच्छा, फोन कइके बोलाइन। हाँ, कहा थे माई हो, हाँ, हमरे भूख लगी है। हाँ, चला खा, घर में खाना बनाया है कुछ दुल्हन? हाँ, लावत ही। ले खनवा। माई, तू खाऊ खनवा? हाँ बेटवा, हम खाए, तू खा। तू अबे तो खाए ना होबो। नहीं। अच्छा, बैठे सो तो खाई ले। नहीं, तू खा। एक काम करा। का? एक ठी जा अचार लेता बा। माई हो। हाँ बेटवा। कहा ते? हाँ। ई हमसे लड़त भले, हाँ। लेकिन मया ते खनवा बढ़िया बनाए है। मयकर ही है। मयकर ही है। खनवा बढ़िया बनाए है। खानो बढ़िया बनावे करत एक नंबर। दुल्हनिया, अचरवा लेके आ, हमार बेटौना खा ले तब लेके आबू। आई के बेटवा। ले। बहुत बढ़िया काम करे यहाँ। खा ले। मान ले माई, हुआँ कुल तो अचार उचार खाए के मिलत नहीं। हाँ, अबकी दाई जब छोड़ के लेहे जाया। हाँ, हियाँ तोरे हाथे के अचार खाए के मिलत, बहुत अच्छा लागत है। हाँ। माई हो। हाँ बेटा। इनके नैहरे वैहरे फोन उन आए रहा है? हाँ, फोन उन आए रहा है, कहत रहिन जाए बरे। हमें ना जाए दिन बेटवा, अकेले ही तू परदेस में रहत है, हम चली जाई त अकेल कैसे रहबे? और तोरे भौजी का हाल है? हाँ, भले यहाँ तोका का काम है हमरे भौजी से? देखा, देखा, तोरे तरह हम मतलबी तही ना। तोहार भाई हमारे साथ रहे, भौजी तो है हमारे साथ रह जाइन, हाल चाल लेत रहे हैं। अच्छा, हाल चाल बता तो दिन तोका। और तोरे दीदी का हाल है? ठीक यहाँ। ठीक यहाँ? हाँ। बूढ़े? सब केहू भले यहाँ। अम्मा हो? हाँ बेटवा। समधिन उमधिन से बात करत हो? हाँ, करे रहे एक दिन। हाँ। हाँ, तो खुदे बतिया लेत है। कबो बातो करा दे बकरा हमरे अम्मा का। करत ही तो अम्मी। चलिए, एक दिन ससुरारी घूमने आई क्या? चला। हाँ, यहाँ बेटवा इतना दिन पे लिया जाए से दुल्हनियो घूम ले, तू घूमी आवा। लेकिन माई, हुआँ फोन आवत रहा नहीं तमन मा। आ, दो चार दिन रहा, अबे एक आध 10 दिन रहा बेटवा, तब जाया। देखा, अगर हमारा फोन ना आवे, ससुरारी पक्का जाब घूमे एक बार। ठीक है। सार सराहत इंतजार करत हैं। हाँ, सही है। और कुछ ले आई खाबे? ना, ना, इतना खाए के पेट भरी गया। तई सब्जिये लेता दुल्हन के। नहीं अम्मा, अचार है। बस इतने खाबे? बस। ठीक है, खा ला। कहा थे? हाँ? तोरे बगलिया के जौन सहेलिया है, ओकर का हाल है? जौन जयमलवा पे हमका इतना आँख मारे रही। तू शांति जौन करता उहे कइले, खाई ले, तो चला अंदर बतलाए होए, जौन बतलाए होए। तोसी हम गलत तो ना है, हमका आँख मार रही, हम बताए देते ही। हाँ, ठीक अगर हमारी नीयत गलत होत तो हम पलट के आँख न मारे। हाँ, ठीक है, भले करा। नीयत का साफ इंसान है। बेटवा, खा ला जल्दी। माई हो। हाँ बेटवा। खाना खाए ली नहीं। अच्छा, ठीक है, हाथ धो ला। हाँ। टाटी उठा ला दुल्हन। हाँ, ले लेते ही अम्मी। ले लाई क्या? माई हो, अब चला खेत देखिए। चला देखियो बेटवा, धान लागा है। हाँ, चला। इहे या धनो बेटवा, इतनी दूरिया तनी गड़बड़ाई के रोग लाग ग रहन ही। खाद उद ना मारे रुका माई? ना बेटवा, खाद उद मारे रहे सब। और तनी दूर तनी अलग धान लग गवा, बच गए रहन ही। सही करू लगाए दो, एमा लागत माई, एमा सिंचाई ना हो पहुंच गया, पानी ना आवत है का मशीन पे? पानी ना आते, जो ना आवता है, लाइट के मारा लाइन लगावत, पानी ना देते टाइम से, काव करी, दौड़त तो रही थी बेटवा पानी बिना। इहो सही है। माई, एमा खदिया बराबर ना डाली, हमका लागत है। तबे देखा, ये कुल एकदम झुराई जाता है अपन धान। ना, खदिया बराबर डाली बेटवा, खदिया डाली थी, लेकिन एमे थोड़ा से गल गया रहा धनवा लगावत कि पनिया ज्यादा होइ गया रहा। अच्छा। और माई, तो फिर और सब में जौन बोवा है, बोवे हुए? और सब में बोवा, हमें सोचत रहे चना बोवाई देबे। हाँ। और हमें गेहूं बो जाए दे खेते में। जौन एक खेत हुआ धनवा तिरैया के लगा लगा है, उ वाला? वो सही बात है ना, वो हाँ, वो तो नदी किनारे आयो तो सही है होए। बस सींचे उचे कोनो टेंशन ना रहत, पानी भरा रहत है। अच्छा। माई, फोन आवत रहा है। फोन आवत है? माई हो। हाँ बेटवा। ये तो हमरे हुआँ कंपनी फोन आटे। अच्छा, आइ गया फोन? हाँ, हाँ। हेलो। हाँ। अभी तुरंत? तुरंत ना हम आए पउबे। हाँ, हम कल तक देखत है, कोशिश करब, आज शाम के बैठ लेब हम। ठीक है। माई हो। हाँ बेटवा। हमरे उहाँ कंपनी से फोन आइ गया। बेटवा, अबे तोका चारे दिन आए भवा, इतनी जल्दी फोनो आइ गया, कई दिन का छुट्टिया लेके आ रहा तू? माई, का करबू, अर्जेंट कौनो काम फंस गया। अच्छा। चला घरे बेटवा, फिर देखी, कुछ सोचा जाए बैठ के। चला, ठीक है। दो चार दिन रह दे तो रहा, नाहीं फिर नौकरी या बेटवा जाए के पड़बे करे। हाँ माई, तू जनते नहीं है। हे दिब्बा, बैग लेके आवा तो हमार। ल्या। हाँ, ठीक है, अब हम जात ही यहाँ। जाता है? हाँ, एमा सब कुछ भरे आना है? हाँ, सब कुछ भरे। का बा, काहे उदास होइ गयो? कुछ ना, हम कहत ही जैसे इतना दिन रहे वैसे 2 दिन और रुक जाते हैं। का बा है? अब 20 तारीख का करवा चौथ ही है। अच्छा, करवा चौथ भूखी रहबू का? हाँ, हम भूखी रहबे। चलनियम के का देखब, तू चला जाबे तो। का करबू, आजकल तो डिजिटल जमाना चलता है, वीडियो कॉल कइ लू, हमहीं रहबे। नहीं, सामने रहबे ज्यादा सही रहे ना, जैसे इतना दिन रुका रहे वैसे 2 दिन और रुक जा। ना रुक पाउब, मजबूरी आए, फोन आवत रहनी। लेकिन हमका लिया के चला, हम कुछ ना जाए, हम चलबे। अच्छा, तो हुआँ भूखी रहबू का चल के? हाँ। असल बात, हम अगले दांत को लिया चलब, अबकी जाए दे हमका ना। नहीं, हम चलबे, अबकी न चलबे, अबकी हमका लिया के चला। अबकी तो वीडियो कॉल देख लो। नहीं, हम सामने से देखब। वीडियो कॉल में ना खुशी रहबो? नहीं। अब तोरे जितना मान ला, तोरे भौजी जब भूखी रहतिन, भैया तोरे परदेस में रहतिन, तो वीडियो कॉल से तो देखत हन। भैया हमरे आई जाते करवा चौथ तक के। अब हम ना आए पाउत, हमरे मालिक का फोन आइ, का करी बतावा? हाँ, तो कहि दे कि 2 दिन बाद आई जावे। अर्जेंट काम फंसा है, बतावा। हम ना जाए, हमका लिया के चला बस। चलबो तू? हाँ, चलबे। दादी, आखिर तू हमारे मेहरारू ना हो, ना मनबो? मानब ना हम अही, लेकिन तो मेहरारू ठीक है ना, लेकिन हमका लिया के चला, हम कुछ ना जानी तो। मान जा। हमका चलाई का है बस। एक काम करा, हम तुका लिया चलब, ठीक है? हाँ। चला, तू माई से पहले बात कर ले, माई अगर कह देंगे तो हम तुका लिया चलब। चला, ठीक है। चला। माई हो। हाँ। इनका का, कहा जात यहाँ हमरे साथे जाए खातिर बम्बई? नहीं बेटवा, हम तो ना कहब कि चली जाई। देखा माई का कहत हैं। जाए दे तू माई, तनी हमहू घूम आई। अरे नाही बिटिया, हमार के सहारा बने, तू ही तो एक जनी बाटू, हम खेते बारी जाबे, खेते बारी काम देखब, 4 दिन में धान काटे लाए होई जाए। आ देखत ये इतना छोट के दिन आवत है, घरे में एक और रोटी हमका के दे एक ठी। फिर एनाई के रोक ले, 2 दिन खातिर रुक जा, करवा चौथ आवत गया, मनाई ली तो जाई। अरे बिटिया, तू ना समझतिया, गरहे खेत देखे हुई, इनके फोन आइ गया भैया का, वो इमरजेंसी में बोलावत है। अगर नौकरिया छूट जाए तो दुई पैसा के सहारा चला जाए, इतना खेत बारी है, कहाँ से का होई बिटिया? माई, हम इनका कहत है, अब की बार वीडियो कॉल देख के करवा चौथ मनाई ले। हाँ। अगले दाएं हम खुद ही ना आई जाबे। फोटो पर्वत के है, मनाए लू बिटिया, जा जिन। बियाह वाली फोटो देख के मनाए लू करवा चौथ। हम जाए ना देबे। माई, इन जान का बहुत लबलबान होत, इनका हम बताई। हाँ, हाँ, चलब तो का करब्या? चलबो? हाँ, चलबे। तो हमार तीन ठी शर्त है, ठीक है? बतावा, शर्तिया कौन है? पहला शर्त यह कि घर बनवाए ला, जोन पतरा है। अच्छा। और बगिया लगाए ला। हाँ। और एक लड़किया हुआए ला, तब हम लिया चलब तोका, ठीक है? हम जाते हैं तोका जितना पैसा कम पड़े, हम उतना पैसा भेजब। ठीक है। माई हो। हाँ बेटवा। हम इनका समझा दी नहीं, इन समझ गए हैं। अच्छा। हम अगले दान के लिया जाबे। ठीक है बेटवा, जा। ठीक है माई, जाते, ठीक है? जा बेटवा, खुश रहा, खाए पिए के ध्यान दे बेटवा, फोन करे जाए, पहुँच जाए फोन कर दे। ठीक माई, हम इनके पास फोनवा करी तब तोसे इन्ना बात करावत, हम का करी? ठीक है बेटवा, उनसे बतिया तब वो सही बा, हाल चाल तो मिले जाए कुछ। ठीक है माई, चलते ना, ट्रेन छोड़िए। हाँ, जा बेटवा, जा। कृपया ध्यान दीजिए, 22732 मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस हैदराबाद एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है। बगिया लगाए दी नहीं, धीरे धीरे बड़ा होए, आपन फुलवारी लगा देते घरे के सामने, तनिक शोभा दे, नीक लागे देखे में, ताकि आवे खुश होइ जाए देख के। का दुलहिन, ई का करती हा तू? अरे अम्मी, फुलवारी लगावत रहे, हमके घरे के सामने लगा दी, नीक लागे तनी के। हाँ दुलहिन, नीक तो लागे। अब बगियो लगाए दे, इतना बड़ा बड़ा पेड़ होइ गया हा, कुल चारों कइती। हाँ। फुलवो इतना बड़ा बड़ा होइ गया बा। सही कहती हा दुलहिन, आई फुलवरिया के तभी ना लगावत हा। ओ नहीं, तोरे बेटउनु कहि के गा रहे ने, तोरे सामनवत कहे ने, सुनू ना का? हाँ दुलहिन, हमरे सामनवत कहे ने, सब बात तो हमरे समझ में आए दुलहिन, लेकिन एक बात तो हमरे समझ में ना आया, रात भर ये सोचत रहे, काव हमार बेटवा बोल के गा, मान ला बाग लग गवा, इतना बड़ा बड़ा होइ गया, फूल लगाए दू, इतना बड़ा बड़ा होइ गया, फूल फुलाऊ लाग, अब पैसा भेजिए कमाए कमाए के घरो बन जाए। हाँ। एक बात हमरे पल्ले नाय पड़त है दुलहिन। का अम्मी? जौन ई लड़कवा कहे, लड़कवा कैसे होया? ये है ये ना, तोका लियाई न जइहे, लड़का कैसे पैदा करबो? अरे अम्मी, तू चिंता जिन ले, हम दिमाग लगउबे ना, खाली तू हमार साथ दहू बस। हाँ बिटिया, हम तोहार पूरा साथ देबे। जानू दुलहिन, ठीक है, देखत है, जब इतना कइ लेती है तो लड़को के देखत है कैसे करबू, तोहार हम फुल साथ देबे। ठीक है अम्मी, तू हमार साथ दू बस, हम हमरा ऊपर और छोड़ दे। हाँ ठीक है बिटिया, सूज सींच दे, हम चलते ही घरे। हाँ। ठीक है। बगियो लगाए दीन ही, फुलवारियो लगाए दीन ही, घर बनवावत ही, घर बनवावत ही, मिस्त्री देखे जाए का है घर और ठीक से काम वाम करत हा कि नाय। जब देखियो वहीं तनी देरी में। ए दुलहिन, का? ला जौन खीरवा लगा रही, तीन चार ठे फरा रहा, ले आए। अरे राम, वो ले चला काटे में नमक लगाए के खावा जाए, तू खाए लू, हम खाए लेबे। ई ले राम में जाए, प्लेट उलेट के लेते आई। हाँ, नमक लेता हो, चक्कू लेता हो, छाहरो है। बहुत अच्छा करू दुलहिन, बगिये लगाए दो, बहुत नीक लागत है। हाँ। ठीक है, जा लेता हो, जुड़ात है हियाँ। लाए दो दुलहिन। हाँ, लाए दीन अम्मी। लावा काटा। ला धो ले। काटा। लावा। ले अम्मी, नमक उमक लगाए देत ही। हाँ। खा। हाँ, लाओ बिटिया, खाई। आ जा तू घरा देख तू मनइयन लाग हा, कमो ठीक से करत हा कि नाय करत हा। खाई ले अम्मी खीरो, चलते ही मऊ तू चली चले हो दोनों जनी, ले। चलो ठीक है। ई तो उतना ना, बहुत नरम है, तू खा ले। खात है अम्मी। तितउत ना है अम्मी खीरवा। अच्छा बा। अम्मी, खीरवा खा ली नहीं, चला घर देख आई। चल, ऐसे खात खात चली चली। हाँ, खात खात चली चला। चला, खीरे तो आ। चला। बाल्टी के लेते चली। हाँ, ले चला, दुआरो रख दो। बहुत तेज धूप लागत है दुलहिन, निछट घाम है। हाँ अम्मी, घमवा त लागत है बहुत तेज। ये घर अब बन जाए ना, तो एक आध दो ठे पेड़ लगाए दू, तोरे हाथों पेड़वा बहुत लागत है दुलहिन। हाँ अम्मी, घर बनाई ली थी, तैयार हो जाए पूरा, तही लगाए देबे। सबसे पहले नीम के पेड़ लगाऊ, ताकि एक आध लोटा जल छोड़े के ठीक है। हो जाए। ठेकेदार तो यहाँ बैठा। का बा भैया, कमो मो कंप्लीट हो गया? हाँ, कमो हो गया, बस आज लास्ट दिन रहा नहीं, वही अभी हम बैठ के करवाते हैं, आज फाइनल हो जाता है। फाइनल हो जाए पूरा? आज फाइनल हो जाए, ओकर बाद आके रह सकत हैं हम। अच्छा, चलो ठीक है, जल्दी कर दे, बस सही रहे। नहीं, पूरा हो गया, बस आज लास्ट दिन आटे, बस आज से फाइनल है, आज के बाद आके रह लो, ठीक है? ठीक है, लाग तो हम नहीं करत हैं। हाँ, ठीक है। कंप्लीट हो गया पूरा। अच्छा, ठीक है। ठीक। चलिए हम सब घरे। हाँ, जा, आज फाइनल हो जाए। चलो, ठीक। घर पे आके हम चाबी दे देब घर के, ठीक है? हाँ, ठीक है, चलो, चला दुलहिन। अम्मी हो। हाँ दुलहिन। घर उर तो बनवाइन दीन ही। हाँ, अब एक काम रह गया बाटे, लड़िका वाला। हाँ। तो अब हम जाते ही, माँ कपड़ा उपड़ा पैक कर दे, हम जाते ही परदेस। अच्छा, परदेस जाबू? हाँ। हाँ दुलहिन, सही कहत है। अब बेटौना हमार ये वादा करे रहनी, बगियो लाग गा, फुलवारियो लाग गवा, आ घरो तैयार होई गवा। हाँ। अब एक्के काम रह गवा, एक काम करा दुलहिन, हाँ। बेटौना के लगे फोन कइ द्या। बेटौना चला आवे तो कल लिया जा अकेले, कैसे जाबू कहाँ तू? अरे अम्मी, तू टेंशन जिन ले, हम चली जाबे अकेले। नाही बिटिया, बम्बई 3 दिन का रास्ता बा, रास्ता में केस पावे, केस ना पावे। अरे अम्मी, पढ़ी लिखी ही, चली जाब, उतना हम जानी थी। अच्छा चला ठीक है, घरे चला सोची, तब तोका बताई घरे, हाँ? चला। चला। जाती है दुलहिन, तैयार होई गयो? हाँ, तैयार होई गए। अच्छा, रोटी पानी तो ना ले होबू? का होई, खाना उना हुई, ट्रेन में मिल जाए सब। अरे नहीं बिटिया, बैठा, तोका रोटी पानी ले आई कुछ। खा ले, बैठा, कुछ हम ले। ठीक है। ए दुलहिन, लइ पूड़ी और कचौड़ी बा, सब्जी ना देते का, रास्ता में खराब हो जाए, बहुत गर्मी बा। आ एक कतो सब्जी लइ लू, 2-4-10 रुपया के, रास्ता में खा लू गाड़ी पे। ठीक है अम्मी। धइला बेगी में। चलत ही अम्मी फिर। हाँ, ठीक है। चलत ही। आशीर्वाद जा। दे अम्मी। हाँ, खुश रहा, जा बिटिया, जौने काम में जात या कामयाब होइ जा। हाँ, सफल होई के आई। सफल होइ जा, जा। चलत ही अम्मी। जा। चलत ही प्रतापगढ़ स्टेशन पे, हुआं से पकड़बे ट्रेन, ट्रेन पे बैठब, सीधे पहुँचब बम्बई। काका। हाँ, बोलो, बोलो। तनी बहरवा निकला। हाँ, बताओ, का बात है? ये तो दुकनिया हमका भाड़ा चाहत रहन है। मिल जाए, ये कोनो बात नहीं है। दे दे तो ठीके रहन है। ठीक है, भाड़ा ऐसा है, एक महीना का हम बाहर जाते हैं, ठीक है? अच्छा। तब तक एक आध पर चलावा लो, लौट के भाड़ा दे दो, ठीक है? ठीक है। अब वो हेरत रहे तो केहू आ जाता, हमार दुकनिया देखभाल करते ना, तो आपका आसान हो जाए, दुकनिया टूटबो नहीं करत हमारे। हाँ। चलत रहत ना? हाँ, हाँ। अब बंद करके मान ले कहवा काट के बिछड़ लिए तो। हाँ। ठीक है? ठीक है। ले, आज से तो ये हिसाब रहा, देखा यार, जुरजुरा उरुरा पान और सब लगा है, अपन बेचा, ठीक है? ठीक है। हाँ, लौट के आओ तो हमारा हिसाब किताब होए। ठीक है। और भाड़ो दे दूँ हमारे दोनों। हाँ, भाड़ा दे दी मैं। चलिए फिर निकल जाइए हम। हाँ, निकल जा। जाते हैं, ठीक है। ये पान वाली। हाँ। कब से दुकनिया है, चाचा ना आया का? नहीं चाचा, कहाँ का तो एक महीने के लिए वो हम संभालत रही इनके दुकनिया। रोज डेली हम यहाँ पे होते हैं पान खाए। अच्छा। दुकनिया अब तू चलाबू का? हाँ, दुकनिया मैं चलाऊबे। पान लगा देता। पान लगाई दी? हाँ। लगावत। तो बाहर चला गया, हाँ, का? हाँ, एक महीने के लिए हम इनका सौंप के गा, हाँ, हम आ रहे हैं, तो हम मांगे भाड़ा पे, तो कहेन एक महीने के लिए हम जात ही, संभारू वहाँ, तो कोई हम संभारत ही। चलो, ठीक है। लिया। ठीक है, बाकी पैसा काका लिखत रहन डायरी में, ठीक है? ठीक है। वो हम लिख दे हो, ठीक है? ठीक है। ठीक है, जाते। जा। ए पान वाली। हाँ भैया। कहाँ गए चाचा? अरे चाचा, एक महीने के लिए कतो बाहर गा, हाँ। चला, एक ठो पान लगावा। लगाए वाले तुम ना? लगा ली थी भैया, तब दुकनिया संभारत ही। चला ठीक है, लगावा एक ठे बढ़िया पान। लगावा भैया। ले भैया। चला ठीक बाटे। चाचा यहाँ उनका बताए दो। का हो? खाता में लिख ला हमारे। सब केहू खातो इस काम चलावत है का? और बहुत पुरानी दुकान है हमार, पैसा वैसा ना देती है। चला ठीक है। ठीक है, जाते ही फिर। चला। हे भगवान, ई हमरे अभिषेक आइ जातेन, उन्हीं के लिए हम बम्बई चली आए, उन्हीं खातिर हम दुकानो खोलिन, यही पनवा लगावत लगावत आइ जातेन हमरे दुकनिया पनवा खाए। चली दोस्तों, बताए दी काका के दुकनिया पे एक लड़की आए है, पान लगावत है, बहुत गजब के लागत है। चली बताए दी ओका। कसो अभिषेक? हाँ। का बा? यहाँ बैठा है, पान खाए ना गया का? अब मैं का रहे, का वो बतावा? अरे काका के दुकानी पे जा पान खाए वा। काका ना है, पता ना कौन की आए है, लड़की बैठी है, बहुत टॉप के बाटे देखे में। आज हम तो ना करे पनवा खाए। अरे हम करे देखे, बहुत गजब के लागत गया। और का? अब काम है करे के बतावा? काम बस? ले एका करा काम, न हो जाई हम खाए जाई। जा, हम तब तक देखा थे। देखत रहा इनका सब लोग अच्छे से काम कराया, ठीक है? ठीक है, ठीक है। जल्दी जल्दी काम कर रहा, हम पान खाए के आवत ही। चली पान खाए आई, जय बंदा लगाए आई, तइयो काम बतावे पड़त, एको अपने से काम नाहीं करते। एक जने के काम कराई, दरवाजा बनवाए का, दरवाजवे टेढ़ कइ देहेन। चली पहले पान खाए के आई, दिमाग फ्रेश होए। हे पान वाली, पान खिलावा तो। पान खिलाई? हाँ। रुका, बना के देत ही। बनवा। बढ़िया से बनारसी पान लगाओ, ठीक है? बढ़िया से लगउबे। चाचा कहाँ गए? चाचा कतौ गा हैं काम से एक महीने के लिए, उनके दुकनिया मइन संभारत ही। अच्छा, चाचा रहन तो बढ़िया पान खिलावत रहन। बढ़िया हमहू खिलउबे पनवा। ल्या। अरे, उ दोस्तवा तो हमार सही कहत रहने कि पान वाली चुटकी काटत है। लागत है हमार सिस्टम ई पान वाली के साथ सेट होइ जाए। हे पान वाली। हाँ? अबहीं हम जात है, ठीक है? और हम रोज आउब आपसे पान खाए, ठीक है? ठीक है, हमरे दुकानी पे आवा करे, ठीक है? बिल्कुल आउबे। ठीक है। इतना दिन से लखत लखत और आज आखिर हमरे दुकानी पे आइन गएन पान खाए। हमसे वादा कइ के गऊ हा कि रोज अउबे तोरे दुकानी पे पान खाए। अब हमार काम तो बनिन जाए। तीन ठे कमला दे दी। तीन ठे कमला दे दी चाचा। ले चाचा, अपन 10 रुपया लेते जा चाचा। हाँ, रखे रहा, बाद में ले लूंगा। चला ठीक है। हे पान वाली, पान दे, हमका ड्यूटी देर होता है। देर होती है, देत ही पनवा। हाँ, जल्दी द्या। ल्या। सुना? तू हमका बहुत पसंद हा, हम तोका बहुत पसंद करी थी। अच्छा? हाँ, हम तोसे मिले चाही थी, हमरे रूम में आई जाबे। रूमवा कहाँ बा तोहार? अरे, यही सामनवे बाटे। अच्छा, हमरे जहाँ ड्यूटी करे तो सामनवा जो हाँ, हाँ। ठीक है, बिल्कुल अउबे। ठीक है, आई जाया। टाइम बताए दा। शाम के टाइम आया। शाम के टाइम? हाँ। ठीक है, हाँ। चली? हाँ, चला। आज हमरे ओर रूमे प आवत हा, आज बहुत खुशी ही। इनके दुकान उकान छोड़ के जात ही रूमे, बढ़िया रहबे। चली, अपन बुलाए नहीं है जब इतना प्यार से, तो चली देखी कितना खातिर बुलाए हैं। चली देखी का कर दिया है, उनके घर आवे वाला है, नजदीके है। एक केमारा खोला। लागत है वो आई गए, जाई गेटवा खोली। हम आई गए। आवा, अंदर आवा। चला। यही तो है घर, हाँ? हाँ, यही आटे रूमवा। अच्छा, और बतावा? ठीक है। ठीक है? हाँ। कहते हमका बुलाओ हो किता खातिर? ऐसे नहीं, बतलाए बिना बुलाए ही। अच्छा, बतलाए खातिर? अच्छा, तो फिर और बतावा, और सब बढ़िया बा? ई का करता है तू? अगर तू हमसे प्यार करत हो, तब ई काहे मना कर दिया? हमार एक शर्त है, फिर जौन कहबे तू तौन करबे हम। अब प्यार में शर्त? हाँ। काहे, प्यार में कहाँ कौन शर्त होत है? अगर हमार तू शर्त मान लेबे, तो तू जौन कहबे तौन करबे ओका हम। चला ठीक है, का शर्त यह तो है? यही बैठे रहा, आवत ही। जा। जाए तो भले शर्त का दिया, एक बार कौन दिक्कत है, एक बार शर्त जौन हो लाओ मान ले, बाद में मजा तो अउबे करे। लावा चिमटा उमटा लाल कइली, कम से कम एक उनका निशानी दइ देवे, ताकि बाद में बदल ना पावे। तनी के ढेर के लाल कइ दी, उनका निशानी देवे। वही पोट्ठा जब दागब ना, बदल ना पइहें। मान ले आगे चल के बदल दें तो कम लाल भा बाटे। लाल होइ गवा। लेके चलिए अब। ई का लेन जात हो? चिमटा आटे। चिमटा का करबो? एका लाल करे ही, तोरे पोट्ठा प दागब। पैंट उतार के लेट जा। पगली नहीं का, एका का हुए? एका तोका निशानी दे, ताकि बाद में बदला ना, बदल जाबा त का होए हमार? आखिर हम कोनो गद्दार है का, बदल जाब? हम तोसे प्यार करते ही, हम काहे बदलब? अरे आगे चल के मान ले बदलिन गया तो? हम ना बदलब, तोका हमरे ऊपर भरोसा ना आया है? नहीं, भरोसा ना है ना हमका। आखिर बिना दागे ना मनबो? नहीं, चला उल्टा लेट जा पहले। अच्छा, दागे के बाद हम जोन कहब तोन होए ना? हाँ। पक्का? हाँ। कसम से? हाँ, तू हमार बात माना, हम तोहार बात मानब। मनबू ना? चला ठीक है, तोहार बात मनई के परे। चला लेटा। दूध में चावल परा तो ओका खीर कहत हन, अगर प्यार में कौनो निशानी मिल जाए ना, ओका तकदीर कहत हन। आखिर मार डलबू का तू हमका? बस, बस, होइ गया, उठ जा अब। झलका परियो है। भभात है। पिरात है का? और नाइत का, रुकी रहा। आराम से बैठा रहा। आराम से बैठा। एक काम करे, एका दूरी रख जा। ना कि तू दाग देबो और कतो। कहा दे? हाँ। अब हमका तो बच के ना शहीद कर दे तू आज। कहाँ शहीद कर देत ही तोका? प्यार की निशानी देत रहे तोका। जो निशानी देनी आए, हम जीवन भर ना भुलाब। भुलाए बिना दीनियो ना आए ही। ठीक है, अच्छा, अब कहा थे, अब जोन कहब तोन होए? हाँ। पक्का? मानती हमार बात? आवा तो फिर। May I have your attention, please? Welcome to Pratapgarh. चली जल्दी जल्दी घरे पहुँच गए ही। हमरे पेटे में लड़िका तो आइन गए होए, चलते ही अम्मी के खुशखबरी देबे, खुशी होइ जइहैं अम्मी तो। अम्मी, कहाँ गऊ? हाँ दुलहिन, आइ गऊ? हाँ अम्मी, आइ गए। चला भले आइ गयो बिटिया, जोहते रहे तोका हम। लखत रहे इतनी देरी से कि अभी तक आऊ ना आए। और हाल चाल सब ठीक है? हाल चाल ठीक है अम्मी, जौने कामे बिना करे उ मकसद हमार पूरा होइ के बाटे। होइ गवा? हाँ। चला बहुत अच्छा भवा, बहुत बढ़िया काम करू दुलहिन, जौन जौन काम सोचू सारा कामयाब होइ गयो सब में। हाँ अम्मी। अच्छा ठीक है दुलहिन, इतनी दूरी से आवत या, आ थक गबू, भूखो पियास लाग हो, चला घर में पानी दाना कइला, खाए पी ला, आ नहा वहा ला। हाँ अम्मी, बहुत थकाई लाग हाँ, है। चला आरामो कइलू तनी कैसे। चला दुलहिन। लाओ फोन लगा के बुलाए ली उनका। हाँ, घंटी जात तो है। हेलो। हाँ, हेलो। हाँ, का करत हा? कुछ ना, हम ड्यूटी जात रहे, बतावा का हुआ? और हाल चाल बढ़िया बाटे? हाँ, हाँ, हमार हाल चाल बढ़िया, तोहार हाल चाल बढ़िया है? हाँ, हमरो हाल चाल बढ़िया बा। कहत ही? हाँ, बतावा। बगियो लगाए लीन ही। हाँ, तो? घरो बनवाए लीन ही, ना विश्वास हो तो फोन करा, वीडियो कॉल करा, हम दिखाई दी। घर तू बनवाए लू हो? हाँ, बनवाए लीन। हम वही वीडियो कॉल करते हैं। हाँ, उठावा वीडियो कॉल। दाल बिना भात के, भतार बिना रात के, मनवा न भराता। सजनवा करा न वीडियो कॉल, देखे के मन कराता। अरे करेजा, तू तो ई गाना सुना दू, हम तो धन्य होइ गए, इतना बढ़िया गाना सुना दू तू तो। हाँ, अच्छा बा गनवा। हाँ, गनवा सुना दू, घर बनवा दू। हाँ, घर बनवाए दीन ही। चला ठीक है, पतरा हटि के होए। हाँ, पतरा उतरा सब गिरवाए उरवाए के नवा पक्का बनवाए दीन की। चला ठीक है, अब तो अगले दाईं करवा चौथ को हम जरूर आउब। सुना, सुना, एक ही खुशखबरी बाटे। हाँ, बोला। कहत ही? बतावा। गदेलवा होई के बा, खिलाए के होए त आई जा। दिखावा तो। या देखा गदेलवा। आखिर ई कैसे बउआ? और जैसे होए के चाहिए तोहरे गदेलवा आटे। हम यहाँ बम्बई में लड़किया आखिर कैसे बा? कहाँ से मुँह काला कराई के आया तो? कतौ से मुँह काला ना करवाए के आई, तू अउबे त ही बतउबे सब। हे देखा, हमका ई सब ना बतावा, ठीक है? ऐसे कैसे हो सकत बतावा? काहे ना हो सकते, तू अउबे तो। ऐसा बात क्या, हम तुरंत अब देखे थे, तू कहाँ से मुँह काला कराई के रे, क्या है? आवत है, तुरंत तोका मार के खेदब। ठीक है, जल्दी आवा। हाँ, आवत है, तुरंत ट्रेन पकड़त है। आखिर हमरे समझ में ना आवत है, बताई, एकरे लड़किया का जनी कहाँ से होइ गया? आखिर हम इतना देर से हुआँ, एकरे लड़किया कहाँ से होइ गया? अब चलते ही घरे पता लागे साफ साफ, हमसे झूठ बोलती है, का कहती है। ले माई, लड़को खेलावा तो। लावा। तोरे पुतहु आवत हा भड़क के खूब। काहे का? जौन ही गदेलो क नमो सुने यहाँ। तो काहे भड़का हा वो? पता नाही काहे बिना। हम तोका बताए गए रहे कि ना अम्मी कि का बात, हम जाते ही बम्बई अपने मकसद में काम होई के अउबे। हाँ, सही है, बताए त रहू। आवे दा उनका, हम बाटी, हम सब संभाल लेब, दुलहिन तू टेंशन न ले। ठीक है अम्मी, हम जाते ही घरे में। हाँ, जा। माई प्रणाम। खुश रहा बेटवा। माई, ई केके लड़किया आटे? ई बेटवा तोहरे बेटवा आई। माई, तो पगला गई है का कहूँ? का भा? का भो का, ई कैसे हमार लड़किया? हम हुआँ आए, कैसे इहाँ लड़किया होइ जाए हमार? देखा बेटवा, एका सब हम नहीं जाने। दुलहिनिया के बुला ला, दुलहिनिया से पूछा। कहाँ गए? ए दिब्बा, कहाँ गए? आखिर अब घर में घुसरी हुई, हम जानते ही ना। का बाटे? ई लड़किया कहाँ से मुँह काला कइके आया? साफ साफ बताओ हमका। का तो मुँह काला ना कइके आए, तोहरे लड़किया तू हिनका देख ले चाही तो। हमका परा हो चाहे जेका परा हो, आखिर हम हियाँ आई ना, हमार लड़किया कैसे हियाँ भो, बतावा? न विश्वास हो, चला डीएनए टेस्ट करवाई दी। हाँ, हाँ, बड़के डीएनए टेस्ट करावे वाली बनी है। हमार लड़किया ना बात ना बा, ठीक है? तोहरे लड़का आटे, के आवत रहन पनवा खा गुपुर गुपुर। कहाँ पान खाए आवत रहे, ठीक है? कहाँ पान खाए आवत रहे? जौन मेहररुआ आके बैठी रहे, उ हमहिन रहे, ठीक है? दुकनिया खोले बैठी रहे। कहाँ दुकान खोले रहू? पनवा दुकनिया खोले ना रहे, आए गुपुर गुपुर खात रहे, हाँ? लागत ये या का गए रही, जौन खिया हम पनवा खात रहे। जब चुटकिया काटे रहे तोका याद है? आखिर उ तोहरे रहू का? तो का गौना वाले रहे ने, हमहिन रहे। आखिर तो हुआँ पहुँच गयो, जो चौपाटी दुकान खोल ले रहू। और का? लेकिन हम एका ना मानब, हमार लड़किया ना बा, बस हम कुछ ना जाने। अबहीं अम्मिन के सामने तो आप पैंट खोल के देखाउब सबूत, ठीक है? तोहरे लड़का आटे। लागत ये आटे, एक पैंटवा हमरे सहिए दागे रही, मान ले ना माई के सामने वही पैंट खोलाए दे, बेइज्जती कोई कह दे, हमार नंगा कह दे ये। मानत हा तू कि पैंट खोलाई तो है? हाँ, मानत है, लेकिन हम तोका इतना ना जानत रहे। हाँ, तो अब जान ल्या। आखिर तू इतना इतना कह गयो? और का? अपने तो कह के गए रहे, हाँ? तोरे ऊपर तो हमका अब विश्वास होइ गया। जब तू लड़किया हुआ इसका तो बगिया का माला, दुई माला बनवाए दीन यहाँ। और का? चला ठीक है, ये हमार लड़किया आटे, माई दे तो फिर। रुका, रुका बेटवा, देते हैं नान के है। हाँ। हाँ। बाढ़ ये कल के दिन, आज के दिन पे नान किया है। हाँ, बड़ी होते। का बताई, पता ना का हमार बेटौना पतोहिया दुनो मिली अपन में फुसुर फुसुर बतियानेन। और इतना माहौल गरम रहन ही, हम तो जानी कबो सुलझबे न करे, लेकिन इतना जल्दी सुलझ गवा, इन्हन आपसे में पता ना का समझ लेहिन। चला सही है, जौन समझेन सही होई। अब हमका बम्बई लिया के चलबे कि नहीं? हम इन्हें लिया के चला चली क्या? हाँ, चला। माई, बम्बई लिया के चला जाए इनका? नहीं बेटवा, आया, दो चार 10 दिन रहा, तब जाया। एक काम करा, अब चला सबके घर में चली। चला। बम्बई बाद में चला जाए। चला। चला। बैग उठावा, खाना पीना बनवा, भूख लग गई, टेंशन दे दू झग्गा बे। आओ माई। भैया रे राम राम। भैया रे, आप सबको का स्वागत है हमारे चैनल अमित कॉमेडी शो में। तो भैया रे, मैं इसको वीडियो शूट करके छुट्टी पाए ही। भैया रे, एकदम बढ़िया वीडियो बनाई। अगर ये वीडियो आप लोग देखिए ना, एकदम दिल खुश हो जाए आप सबको का। ये वीडियो कॉमेडी आए, हंसी आए, पारिवारिक आए, बहुत बढ़िया वीडियो शूट करे यही। और भैया रे, वीडियो जितना जितना उसके लाइक करा, कमेंट करा, शेयर करा, जे ना रिश्तेदार में बढ़िया से बढ़िया वीडियो बनाए यही। और बढ़िया से आप लोग प्यार दुलार आशीर्वाद दे रहा है। कॉमेडी आप लोग के बीच में एक नई से नया कंटेंट हमेशा देत रहा। कहो। हाँ? ई गदेलवा तहार सदिये ना भा, गदेला कैसे होई गया? अरे यार, ई गदेला हमार ना बाटे। तब के गए अटे? अरे आटे केहू का। तो मतलब खिलावे के एक्सपीरियंस सीख लेता, काम दे आगे चल के। और नहीं का। और बतावा, आज के बाद ऐसा काम ना करू, ठीक है? तू ऐसा काम जिन करा, ऐसे शर्त जिन लगाया हमसे। ला तो लड़किया पकड़ा ई बात पे। लावा दे। बतावा यार भैया रे, इन बम्बई तक पहुँच गए, इन बम्बई में हमका उल्टा सीधा फांस के देखा, लड़किया तक का का करी नहीं जाने। हम तो जानते हैं, मेहरारू हंस के बोल दे तो मरद पिघलिन जाते हैं। और चली जाए, हर हर महादेव।